अरे कोई नहीं अपना हो, कोई नहीं अपना, जगतिया में कोई नहीं अपना। बनल एक सार बहनोई हो, जगतिया में कोई नहीं अपना। कोई नहीं अपना हो, कोई नहीं अपना, जगतिया में कोई नहीं अपना। बनल एक सार बहनोई हो, जगतिया में कोई नहीं अपना। का दादा, यहाँ का करत हो बैठ के तू? काव कही रे कलुआ, यहीं आइ के हम कहेन घरा जनते है, जब देखव तब कच कच, कच कच, कच कच, कच कच ससुरा लड़ाई करत ही कुल। दुइ ठो तीन ठो पतोह ही, जब देखव तब तुर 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 लड़ते रहत ही। हम कचाई गएन, यही के नाते खटिया उटिया उठाइ के चल दिहन खेते के ओर। हम कहेन चलित है वहीं बैठब बगिया में, और यनरन के बवालन से किए यहाँ घरे रहे, फुर्सत मिली वहीं चलि के तनी भर आराम से सूतब बैठब। जब देखव तब तुर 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 लड़ते रहत ही हरदम, जीव कच्चा होइ गा है एकदम। तब मने तोहरौ नाई बतिया सुनतीन घरा? जब बतिया सुनतीन तब काहे के हम यहाँ आइत? हैं, तीन मिले नालायक हैं सारे हमार बेटवे। वनहरे बम्बई दिल्ली पकड़े बाटे और यनहरे तीनों के छुट्टा छोड़ दिहे हैं यहाँ घरे। मारि के कौं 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 कौं, कौनो वकरे कत्ती लड़ी, कौनो ई कौनो कामे कत्ती लड़ी, कही तू ई नाई करियो, ऊ नाई करियो। जब देखो तब वही घर ही तुर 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 लड़ते रहत ही। दादा, एक काम करो, हमार कहा मानो तो वनके तीनों जन के लाय खेते में खटाओ, गन्ना छिलाओ और कुल खेती बारी कुल काम कराओ। 4 दिन में हैकड़ी सबके ढीला होइ जाई, जानेउ। हाँ, ई बात तो ते सही कहे कलुआ, लेकिन हम सोचित है कि अबहीं तब बहरवा कमवा धमवा कुल हम कराए लीत हई, तो पतोहियन के का करे बहरवा निकारी? और बहरवा निकर जइहें तब पूरा देश दुनिया में पता चल जाई कि इनके तीनों पतोहिए बड़ी लड़ाका हैं। यही कुल के नाते नाई निकारित हई। अबहीं घर के इज्जत घर ही में बाय, लेकिन बहरे आइ जइहें, कहूँ बहरवो ऐसे लड़े लगिहें, तब ठीक नाई है, तब तो हमार एकदम इज्जत पानी कचड़ा होइ जाई। अरे दादा, तो काम बाँट दियो ना, कहि दियो खाना तू बनायो और सानी भूसा चौवा चांगर एक जनी देखें और एक जनी के खेते निकाल दियो, तीनों जन के अलग अलग डिवाइड कर दियो, तब जब यक्के संघरी रहिहें नाई तो लड़िहें नाई। हाँ, ई बात तो ते सही कहत है। तो कहाँ ते जात रहे? का करी दादा, हमहू ऐसे घूमत टहरत रहेन, तोहार गनवा सुनेन तो हमहू चल दिहन। हम कहेन चली देखी दादा का करत हैं बैठी के। अरे बनवारी का हाल है, कल्हियाँ तो घरा वरा छोड़ के जात रहिन रिसियाई के, मने रुक गइन है तो मने हैं कहाँ वह, ठीक ठाक हैं कि नाई हैं? का बताई दादा, वह न सुधरा है न सुधरिहैं। दिन भर वही पुरबहा चक्कर में परेशान रहत हैं। हम्मे कहिहैं जा हई कइ लाओ, हई खबर पहुँचाए आओ, हऊ खबर पहुँचाए आओ। अब वनके चक्कर में बड़की अम्मा हम्मे डांटे बोले लागत ही, कहत ही तोका कौन जरूरी है जाए के, तै काहे जात है। अब यनके दोनों जन के चक्कर में हम पीस उठित बाटी। का करी, यही कुल के चक्कर से तो हम अपने फुलगेनवा से नाई मिल पाइत बाटी। यतना हम परेशान होइ, अब का करी, नाई जाई तो 10-10 रुपया, 20-20 रुपया कहाँ से मिली? हमरो खर्चा पानी मिले के चाही। यही नाते सुनि लीत है कि चलो 10 रुपया, 20 रुपया मिली जात बाय। लेकिन हुए चाहे जवन, बनवारी क मेहरारू जवन बाय ना, बड़ी भैया दबंग बाय। बनवारी के एक दाई डांट दिए तो मने वह पैंट उनके गीला होइ जात है, उनके हिम्मत नाई है कि उल्टा सीधा कुछ बक दिए। ऐसे चाही मेहरारू तनी दबंग और देहगर कि एक दाई डांटे तो थर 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 कांपे। के कांपत है हो? हाँ, के कांपत है? हम कांपित है? एक दाई डांट दिए तो फिर उनके हिम्मत नाई है हमसे बात करे के। और आज तक हम्मे वह हाथ नाई लगाए पाई हैं, जानेउ? अरे बाप रे, यह कहाँ से आइगइन बड़के बप्पा सुनत सुनत? रहाई दो, रहाई दो बनवारी, ढेर अब उड़ाओ ना। 100-100 जूता खात हो, तमाशा घुस के देखत हो, यतना दाई मारिस पीटिस, लेकिन तोहार आदत सुधरत नाई बाय, जानेउ? अरे दुइ चार पैसा काम करो काम, खेती बारी मन लगाओ भैया, ई छिनरई करे काम नाई चली, जानेउ? घर गृहस्थी सम्हारो। एकर मतलब तू ही हमार घर गृहस्थिया सम्हारे आवत हो नाई? अरे हम नाई सम्हारित है, लेकिन सुनित है तो बुरा लागत है भैया, बुरा ना मानो। तुहैं मारत पीटत ही तो गौंवा में खबर आवत है, सुनाए परत बा। कल्हियाँ सुखवा बतावत रहा कि बनवारी भइया बहुत कूट गइन हैं। तो वही के नाते भइया तुहें समझाइत है कि तनी ध्यान से रहा करो। नाहीं जनते हो, सिंगल पसली का आदमी हो तू, और धई के कहियो खुमुच दिहिस पतोहिया ना, तो यक्को हड्डी बची नाहीं तोहार। एक बात जानत हो कि नाहीं, आज तक हम्मे वे मारि नाहीं पाई हैं, न पकड़ पाई हैं। जैसे मारे पीटे चलत ही, तैसे भाग के दुई कदम हम आगे भाग जाइत हई। जौधिक वे दौड़ के हमें पकड़े कती, तौधिक हरिया छटक के भाग जाइत हई। मने हम्मे वे पकड़ पाई हैं? हम्मे मारे वाला आज तक केउ पैदा ही नाहीं भा है। रहइ दो बड़के बप्पा, ज्यादा उड़ाउ ना आवे। जानेउ, अबहीं कल्हियाँ पुरबहा के अदमिया पीटिस है अच्छे से खूब, गए रहो चोरी चोरी मिले, और कहत हो हम्मे केउ मारे वाला पैदा नाहीं भय बाय। चुप रहो सारे नहीं कहे, तय सारे और इज्जत पानी कचड़ा कइ दिए थे एकदम। भौकाल बनावे के चाही। अरे तो इतनो भौकाल ना बनाओ कि सबके सामने फेल होइ जाए। हाँ, हमहू सुनेन है भइया कि पुरबहा क अदमिया कल्हियाँ केहू कूटत रहा, मने तुहीं रहेव। ई काम गलत हुए बनवारी, ई कुल नाई करे के चाही। अरे लड़िका पतोह वाला तुहू होइ गा हौ, अब बूढ़ बुजुर्ग हुअत बाटेव, ई कुल काम तुहें शोभा नाई दियत है अब। तू आपन ज्ञान अपने लगे रखौ, जानेउ? तीन पतोह ही वका सम्हारी नाई पावत हौ, और चला हौ हम्मे ज्ञान दियवै। मारि के भगाई दिही ही, आइ के बगिया में बैठा हौ, और ओकरे बाद में आ हौ हम्मे समझावै तू। बड़के बप्पा, बड़की अम्मा तुहें हियरत ही। कहाँ रे, कहाँ, कहाँ, कहाँ? देखेउ, डेराइ गएउ ना, कहा तो कहाँ? नउवा सुनत घरी में इतना तू कांपे लागत हौ, और कहूँ समनवा आइ जाए, तब तो हमें लागत है तू गिर परबो बेहोश होई के। अरे, इतना हम उन्हें नाई डेराइत हई, तो अचानक में नाव ले लिहो, हम कही का होई गए। तब काहे हकलाए लागत हो नउवा सुन के वकर? लेकिन बनवारी हुए चाहे जवन, तोहार मेहरारू बहुत ठीक बाय कि तुहें झेलत बाय, और नाई तो दूसरे घरे हुअत जो तू ना, दूसर मेहरारू हुअत ना, इतना इतना करम सुने के बाद में तुहें छोड़ छाड़ के चली गए हुअत, और कुछ न कह पउते तू, और पिटबो करे हुअत। वकर तो करम फाट गए तुहसे बियाह होई के। करम वकर नाई फाट गए, करम हमार फाट गए। सारे लाके बुलडोजर हमरे बान्ह दिहे हैं, वो हाथी के हम सम्हारत सम्हारत परेशान होइ गए हई। और बहुत सुअझ बा ऊ, तुहें लागत है ऊ सुअझ बाय? बड़के बप्पा, ई काव बोलत हो, कहूँ बड़की अम्मा सुन लीहैं, तो बहुत बुरा होइ जाई, जान लियो। काव बुरा होइ जाई बे? हम उनसे डराइत है का? उनसे हम तनिको नाई डराइत है। और यह कहाँ आए कोई सुन पइहैं? अरे घरा नाई बोल पाइत है तो कम से कम दिल के भड़ास बहरवा तो निकाल लेवे दे। शांत रहो तैं। और तू कहत हो कि बहुत सुअझ बा मोटकी, एक थरिया खात ही हौदी यस बाय, घुस के कहो तब 2 घंटा लागत है एक ओर घुसके में, और वह बहुत सुअझ बाटी, खाए खाए खुंथा यस होइ गई ही, मारे ही हमार खून चूस चूस के मारी एकदम हड्डी हमरे रहि गा है। बड़के बप्पा, कुछ ज्यादा तो नाई बोलत हो? चुप रहो ससुर नहीं के तैं। ऊ डैनिया जब से हमरे घरे आए ही ना, हमार जियब हराम कइ दिहे ही। यह ना जाओ, वह ना जाओ। और दुई ठू वकर चमचा है, एक ठू सुखवा है, एक ठू ई कलुआ है। ई दूनों 24 घंटा पीछे पीछे रहिहैं, पैसा खइहैं हमार, और गाथा गइहैं वकर। हम उनसे डराइत थोड़ो ना है। बड़के बप्पा, बड़की अम्मा आइ गई हैं। बाक सारे नहीं कहते, हम डरवावे ले, हम डराइत है का उनसे? हरदम हरदम हम बेवकूफ थोड़ी न बनबे। सही कहित है बड़के बप्पा, बड़की अम्मा आइ गई हैं। कहाँ आइ गई हैं बे? नहीं, नहीं, और तू जतना तोहरे अंदरवा कला छला हुए कुल उगुल दियो, कुल उगलो, हम कुल सुनित बाटी। अरे झिनकू क अम्मा, तू कब आयु दादा? जब तू हमार गाथा गावत रहो तबे आयन है। एकर मतलब कुल बतिया तू सुन लिहु है जौन हम कहत रहन? एक एक शब्द सुनेन है। दहिजरुक पूत नहीं के तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। हम भैंसी हई नहीं, हौदी हई, खुंथा हई, बुलडोजर हई। चलो घरा, तुहें तब बताई थे तोहार, आज हम किचकिलिया काढ़ी लियब दहिजरुक पूत, तू बहुत बड़बड़ान हो, हैं? तोहार हम खून चूसी थे नहीं। का रे कलुआ, तोका बतावे लायक रहा ना कि तोर बड़की अम्मा आइ गई ही। इतना जोर जोर से चिल्लाइत है, बताइत है, जब माने तू तैयार रहो तब ना बड़के बप्पा। अब जाओ, तोहार सामत आई बाय, जाओ, अब बड़की अम्मा तोहार सेवा करिहैं अच्छे से। तो भैया, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताओ। खुश रहो, मस्त रहो। हमरे चैनल पे जितना नया भैया आवत हैं, सब हमरे चैनल के सब्सक्राइब करें, बस्ती कार्टून 706। काहे से भैया, ये नया चैनल बनाए हैं, हमारा आरके टच कार्टून जौन रहा, वो कोई आदमी डिलीट करवा दिया है, हैक कर लिया है, इस वजह से ये नया चैनल बनाया हूँ। इस पे आपको लगातार कंटिन्यू वीडियो मिलता रहेगा। बहुत बहुत धन्यवाद। और चैनल के जितना जितना हो भैया, जल्दी जल्दी सब्सक्राइब कर लियो। ऐसे मजेदार वीडियो देखे कत्ती बस्ती कार्टून 706 जरूर सब्सक्राइब करें। बहुत बहुत धन्यवाद।